पंख उड़ी उड़ी जा, उड़ी उड़ी जा, उड़ी उड़ी जा, दिल की पतंग देख उड़ी उड़ी जा। हमरे प्यारा प्यारा भैया बहिनी लोग के मकर संक्रांति के बहुत बहुत शुभकामना। सब अपने परिवार के साथ हंसी खुशी रहो और बढ़िया से मकर संक्रांति मनाओ। हमारी ये शुभकामना है आप सबके लिए। जानत हवो भैया लोग, जौन ई कहावत है कि भलाई जमाना नाई है, एकदम सही है। तोरे सबके बताई एक बात, काल सजवा हम कहन ललकी दखिनैया से, एक काम करो, तोरो अकेले अकेले है, हमहू अकेले हन, अरे लाओ तीनों जनी मिलके बनाई लेल जाए, और फिर बनावे बदे आधा आधा ले लेल जाए सब जनी। लेकिन वन्ने अकेल बनाए सुख ऊ है सबर, लेकिन हमें सतवा बनाए से नाई सबर है। और एक के सतवा बनौती जल्दी हुई जात, सबके काम आसान हुई जात। लेकिन वन्ने कही नाई जिज्जी, हमरे तो अपने ही घरा बनाई। उनके सबके का लागत रहा कि जिज्जी अकेले कुछ बनाए नहीं पइहैं, ई ना जाने रहा जितना उनके दोनों जनी मिलके कइ लिए है ना, उतना हम अकेले कइ के धइ दिए। देखा तो भैया बहिनी लोग, वसे पहिले तिल के लड्डू, रामदाना के लड्डू, और गुड़ के चिक्की, और हर चीज बनाए बनाए कुल धइ दिए हैं मियर मियर के। अब उनके सबके बोलाई तो वही झमेला हुआ था, और वसे बढ़िया बनने में ना कइ दी। अब कुल बनाए छुट्टी मिल गया बा, और दाई बाबा थोड़ बहुत घमो कइ दिए हैं। अब चली थे, अब पतंग वतंग उड़ाई के थोड़ बहुत आई थे, तो वही लगे खाई थे। और लड़कन के बुलाए ले खाई लिए उनने। वाह, वाह भैया, बड़की जिज्जी बड़े फास्ट निकली, माने परी कुल बनाए बनाए धइ दी। देखियो दखिना, यही मारा हम कहा थे बड़की जिज्जी सत्ते बनाई लियो। अब वो हइयो ना, ये पूछबू कैसे? अरे हमार ललका, तू कब तक ऐसे रहबू? कब तो कोनो चालाकी की बात सोच लियो, बनावे कौन जरूरी है, पूछे कौन जरूरी है, जब बना बनावा समझ में है। मतलब तोहरे कहे के मतलब तू बड़की जिज्जी के फिर से चुरा के ले चलबू? और का, वैसे भी बड़की जिज्जी कितना परिवार में ही, इतना कुल्ले बनाए ही, थोड़े हमरे ले जब तो का हो जाई, उन्हें कहाँ पता चले वाला है। नाही दादा नाही, जब से बड़की जिज्जी पिछले बरिया मारे रही ना, तब से हम ई कुल छोड़ दिए हन जानियो। अब वैसे भी त्योहार के दिन हम चोरी वोरी नाही करम। देख ले ललकी, ढेर ज्यादा सतवंती ना बन। नहीं नहीं भैया, हमरे बस की बात ना, यही कुल चोराई वोराई। अच्छा, ऐसन है तो हम जाए के लागे फुलवरी से बताए दी थे कि ओकरे में की और कुल मुरैया के उखाड़ के लेके गए रहा। अरे दखिना, हम तो मजाक करत हन भाई, तू तो सीरियसली ले लियो। अरे हमहू मजाक करत हन ललका, तू झूठे डराई गयो। अब चलो जल्दी उठाए लेके चलो। अरे मोर माई हो, नाको गैर पतंग उड़ावे, पूरा मोर गटैया पिराला ऊपर ताकत ताकत। लाग गए भूख, लाओ कुछ खाई। एक प्लेट हमार खाली है, ई ललकी दखिनैया ना कहियो ना सुधरे वाली है। का बताई इन्हन के, खाली काम चोरी करे कह दियो और खाए वाले नंबर 1 पे। आज तो इनके दिन कैसे मजा चखाई कि यहीं सब याद रखिहैं। बताओ, जब हमारे लड़के पड़के घर में नहीं आए और हम पल्ला अल्ला बंद करी जा रहे हैं, कुकुरो बिलार नहीं है, तो आखिर प्लेटवा वन्नन के बाद जो लेके जाई। आज तो इन्हन के छोड़ब नहीं, इनने खुद से तो कबूल करिए नहीं कि नहीं। आज ऐसा मजा चखाई कि यहीं दोनों जनी जनिहैं। अरे आओ, आओ बड़की जिज्जी, हम तुही का गोर रहन, जल्दी आओ। आई तो बता काटो रोल, ई बताओ तोरे अपने अतिथि बाज नहीं आइबो? आ जिज्जी तुम का गुस्सा करत हो? रोज रोज एक चीज करे से मजा नहीं आवला। आ हमार बात सुनो, देखो हम तोहरे यहाँ से सामान लेके आए हन। उ तो हमें देखते पता लग गया रहा कि काम तोरन के बाद केहू और के नहीं हुई। तो जिज्जी एक काम के बात सुन लियो, देखो हम लायन अब पूरा खाई गेन, अब तू चार बात देबू तो उसे कुछ ना तुम्हें मिली ना हमें मिली, खाली हमें के तनी बात दुख होई और का। निहाई ते बेशरम होई गई। हमार जिज्जी को इतना बोल दे, तुम्हें बेशरम शरम वाली कौन बात? आ सुनो, सुना, सुना, जल्दी सुना, बेशरम कहूँ के। देखो, हमरे तोहार सामान जन बनाए दे, उ खायन, तो हम तुम्हें संजय मशरूम के सब्जी बनाए खियाइन, और बिहान में ललका तुम्हें पनीर के सब्जी खियाइन, मंजूर है बताओ? अच्छा तो जिज्जी, ई शर्त ना मंजूर है, तो हाउ जन पहाड़ खेतवा में चोरिया करे, तो हमारे साथ मिलके हम गौवा भाई बताए दे, उ बतिया जाने रही। अब तो हम ही फंसियन। अब ऐसा भी इन्ने कुल खाई पी के बराबर कर चुकी ही, और जौन कहा थी खवाए वाला, उहे मान ली थे। हाँ, हाँ, चलो ठीक है, लेकिन आइंदा से ऐसन काम ना करियो। मने कह रहे तोरे सबके चलो मस्ता बनवाई लो, तब तो नहीं बनवाई। अब भागो जिज्जी, ठंडी महीना केरा मेहनत करे जाइए, अब तो इतना बढ़िया बढ़िया बना के खिलाई देलू। और कोटा दुगना हो, तुम्हें तो हम देख ली। नहीं, नहीं बहनी, कुछ नहीं कहना है। तो आओ बैठते, नहीं आओ तापो। और बताओ दुनो जनी, कैसन बना रहा कुल जौन खायो है? एकदम टकाटक, खूब मस्त बना रहा।